जर जर होइ गई हो, लागत बा कि सब अषाढ़ में हो गिर पड़े। अन्नी पन्नी फैलाए, एको माने ना। बतावा भाई, हम बनाई के गए हैं, इनकर सब केहू कहा झाँक लेई। एक्को जने न कहीं चला जाई, झाँकी आई। एक इतना विधि ध्यान से बान्हे रहे, सब उचरी पचरी गए। हैं? ठीक है। तो? ठीक है। कुल बतावा, एक्को खपड़ा नरिये सोझे नाहीं देखात, सरवा कुल गिरा जात बाटे एकदम, हैं? ए सभे, बस काम होइ जाए। अकेले बान्हे बुने केहू कहा झाँक के आमे रच के देख ले। देखा ऊ ने कउ आन के जाई देख ले। अब बतावा, हवा भर लेत बाटे, कुल कपड़ा सपड़ा सब ससुर उलट जात बा। एक मिली, हाथ दिन दे ये में। मुँह बहुत जल्दी जल्दी चले, मुँह के आगे केहू न समझे, लेकिन कहा रख देखी आई, झाँकी आई, झाँके नहीं आई, कि झाँक ले जाई, का कैसे हाल बा, मछली घर गिरे परत बा, बचे कि न बचे, यही भरोसा बा। पानी वैसे ना बरसत बा, बरस गिर जाए, बैठ जाए घर, तो नाहीं सींच पाई, फिर हम दबाइन जाए इंजन मिंजन। चली तो बा, हम जाना वहीं की। आवे तो बताइए इनका आज। हमसे तू पठाई दे यहाँ, बम्बई। अपने जवन है मजा करता है घरे, डाइक मारी हम अकेले। जात रहे हम तई, लेकिन अब जाबे न करब, हम भले तैयार रही। देखा था धान एकदम झुराई जात बाटे, पानी भगवान बरसते ही नहीं है। पहले धान सींच लेई, चली ओकर छिड़काव कर दी, मशीन में चलाई देई, धनवा सिंचाई लेई, नाहीं तो झुराई जाए, इतनी मेहनत से बनाई के धान लगवाई, दसन हजार, दसन हजार मजूरी दी नहीं, मेहनत करे ही इतना, सब जाला नाश होइ जाए, नाश। चली कह दे, रचे मशीन में चलाई देई, अब हमरे बस के बा मशीन चलाओ, बतावा कह जने गाँव कमाई, लौटबे नहीं के ना बे तक ले, कहीं आवत है, आवत है, पूरी सीजन खत्म ही हो जाए, तब ही हो जाए। ए छोटकऊ, चलता ये इंजनवा चला देता, धनवा सींची तो एकदम झुराए के बाटे। अब वहीं चली यहाँ कुकुर बिलार लइके। तोहरे चिंता आज भाई, तोहर खेत भरे में तोहरे चिंता बा। का करी, हमका तो ये तो हाल देखा था, कुल गिरा परा जात बा। एकर नाई तोहरे हिम्मत बा, नाई आई सकत हऊ। 1000-1500 दे दे कर के बढ़िया से बांध बूंदी, अकेले गए पन्नी ले आए, फैलाए, बांधे एकर, तो ओकर बस मजे से चलाई ले, सींच ले, खेत होई जाए, बस काम होई जाए, ई सब ठेहुने का। तो का हम घर बैठे बैठे कमात ही क्या, जौन तो कर मनी ऑर्डर दे देई, जब पैसो पठाई। ओसे हमसे का मतलब, कमा चाहे भीख मांग के लाओ, लेकिन ये हिस्सा तोर बा एमे ना। बात है ये। तो का ऐसे फ्री में हो जाए? जब पैसो पठाइए तोहरे भैया तब देबै। पैसवा पठवई चाहे जिन पठवई, ओका हम ना जाने। एक अभियान कायदे से पे पन्नी एक खियाऊ पड़े, आ एक बढ़िया से अगले साल छवावई बा। ना सब निपुर गया तो चलाऊ मजे के, मजे से। अबे हमार धान झुरा बा, हमार धान चलाओ पहले सींची खेत, तब पैसे देत रहबै, जब भेजी देबै। एका बिना पन्नी फैलाए इंजन ना चले। काहे के ना चलेंगे? तू जो अपने सींच ले, हमार ना चले। अकेले पन्नी ले आए, फैलाए, बान्हे, झकाऊ ना, ये जाए बनवाए ले। जब यही है, तब हमें पैसे दे दे, ठीक बा? का करी, दुनिया भर के काम रहत है, तो झाँकत ही आई थे, जब आई थे, तो रहबे नहीं करता। पैसा ओका अब वहीं संजय के मंगवाए ले, मंगवाए के कभी यानी बनवाए ले, तब इंजन चले ना, इंजन चले ना। नाही, ओका सींचे बताई, एकदम झुराई जात, बदरी में रहत झुराई जात हो, हमसे ओसे का मतलब? ठीक बा। हमसे ओसे कौनो मतलब ना, झुराई अपन जात। चलाई ले, हाँ। तोहरे भी तो बना रहे इंजन, हमरे भी तो खराब होई गई बा। हम अकेला डहि गए, यही में लइ जाए, बान्हे, कुल हवा मारत बा। हाँ, अकेले डहि गए। तू अकेले कुल बनाए रहा, अकेले तू डहि जात हा। बनवा, बनवा। एका बना इंजन चले ना। ठीक बा? नाही, ओके मशीन चला बताई। ना चले भाई। चले कैसे ना चले हम मशीन? बताई दे, मशीन ना चले, ना चले। नाही, ओकर चला बताई, जब धान झुराई जात बा, तो कुछ जना तक नहीं। अरे ना चले, जब बताई दे, एक अभियान बने के बाद चले। जा जौन करत हो कइले। काऊ हम कइले तोहर, बड़ा मनई है, काऊ कइले तोहर। ना चलो, काम दूसरे से कइले पाऊ, का चलाओ? अरे ना चले, बताई दे, अब दोबारा ना ले रे। तू चबिये दे दे, हम चलवा ले कुछ दूसरे ना मिले, जा। कैसे ना मिले चबिये? बिना बने ना चले ना, ना।